हे सासू अम्मा, हमकी हरी हरी साड़ी पहिने के मन कहत है सावन मा जौन है, तो हमरे दुनो जनी ताईं ला देतू, एक एक ठो पहिन लीत। हाँ सासू अम्मा, हमरो बहुत मन कहत हरी साड़ी पहिने का, तो एक एक ठो लाइ देते अपन दुनो जनी खातिर। ना बहुत महंग लउती, 500-500 वाली लाइ देती, लेकिन लाइ दे सासू अम्मा जौन है। अच्छा ठीक है दुलहिन, लै अउबे जौन है, बाजार जाबे, लै अउबे जा दुनो जनी खातिर हरी हरी साड़ी पहिन लिया जाए आपन, हाँ नाहीं तो। हाँ ठीक है सासू अम्मा, आज जरूर लाइ दे ताकि जल्दी से ब्लाउज उलाउज सिलवाइ ली, ओकर ली तब पहिनी हमहू दुनो जनी बढ़िया देवरान जेठान हरी हरी साड़ी जौन है। ठीक है, अच्छा रहि जा, जाइत है लागे चली जाइत है, जौन है चटकीला के बूढ़ा के बलाइ लियाबे, वो कहती रही है चटकीला खातिर साड़ी लावे, देखी ना गई हुए, तो बलाइ ली चली जाए, उन्हन के साथ हम लै आई जाए के, ठीक है। हाँ बहिनी, पतोहन के मन कहत पहिने के बेचारिन के तो पहिने आपन। बेटौने कमात हमार दूनो जौन हवे, एक तो मिला खेतिन करत हवे, ओका कौनो वहे नहीं हवे, तो अपने दुइ जनी के कमात है, तो ये दुइ जनी तो आपन पहिने ओढ़े नीक से रहे। चलो छोटकी जौन हवे, देखा जाबे बूढ़ा लइके अइहैं, देखी कौन मेर लइके आवत ही। नीक लउती तो बढ़िया रहा, पर नैहर मा चला जात तो वहीं लिहे चला जात, पहिना ओढ़ा जात अपन जौन है, रक्षाबंधन का जाहिन का बाटे। हाँ, जौन हवे, हमहू सोचत हन जो नीक के लइ अइहैं, त अपन बढ़िया जौन हवे, लइ जाब नैहरवा पहिनबै जाइ के। कम से कम ई तो होए कि ससुरे में पाइहैं साड़ी बढ़िया सावन मा। ला बलाइ ले अपने दुनो पतोहिन का गोहराइ ली, लइ जाए अपन सड़िया देखा जाए, लइ आएन बहिनी, हाँ नाहीं तो बेचारिन के शौक रहा हरी हरी साड़ी पहिने का, अपन लइ आएन पहिनत जाए अपन। हे दुलहिन, दुलहिन, छोटकी, ए मझली, आओ तो हियाँ सब जनी। अरे सासू अम्मा, आइ गए सड़िया लइके, का बड़ी जल्दी आइ गइउ? हाँ दुलहिन, लइ आए सड़िया तोहे दुनो जनी खातिर, देख लिया, ये झोरवा में बाटे दुनो जनी के। अरे सासू अम्मा, ई तो बड़ी सुंदर सुंदर साड़ी लइके आए हइउ। हाँ नाहीं तो, इतनी नीक साड़ी है कि कुछ कहे के नहीं जौन है। पसंद आए दुलहिन, त लइ ले अपन दुनो जनी एक एक ठो लइ लियो, जौन जी का पसंद हुए, लइ लिया जाओ। बच्चा यक्के महा के नहीं लइके आए ना, कि जौन यक्के महा के रही तो ना ठीक लागी। दुनो जनी पहिनी हो अलग अलग लइ आए ना, जौन जी का नीक लागे, तौन लइ लियो। कलर यक्के हवे, डिजाइन थोड़े बदला है बस खाली। हाँ सासू अम्मा, दुनो सड़िए बड़ी नीकी हवे। हाँ नाहीं तो, चलो अब रक्षाबंधन का जाबे, तो यह पहिन के जाबे अपने नैहरवा, जौन हवे, सब देखिहैं तो देखते ही रहि जइहैं। बूढ़ा साड़ी लइ आई, हमरे ताईं नाहीं लइके आई हवै, काहे क अब्बे पूछित हवै, हाँ नाहीं तो। हे सासू अम्मा, यही पर का चूड़ी जो सेट लइ देतू हरी हरी बढ़िया, गोल्डन कंगन लाग रहते त बहुत नीक लागत, हाँ नाहीं तो। अरे दुलहिन, कई दुकान हेरेन ढूढ़ेन, लेकिन नहीं पावा जौन हवै का चूड़ी कंगन, त हम कहन जो दोरवा कबो अइहैं बिसातिन, त लइ द्याबे, आवा करत ही ना। चटकीला के बूढ़ा कहत रही है कि बिसातिन का बलउबे जौन है अंगनू को माई, तो अपन लइ लिहे पतोहन के ताईं चूड़ी मा, परेशान ना हुआ। चलो चला जाए घरे, तो चली आवत गए ना, यही तो बतायो दुलहिन, लइ द्याबे जौन है। हे सासू अम्मा, हमका तो नहीं लायो का साड़ी वाड़ी एक्कौ? का कहे मोटका, तोहरे लगे साड़ी वाड़ी नाहीं है, जौन साड़ी लइ आई तोहरे खातिर, हैं? उनका मर्दे कमात, उनका सब जनी के, तो सब जनी आपन पहिनत ओढ़त हैं, जौन कहा तौन लाई दीत है। तहार तो मर्दा कमाने, तहार मर्दा खेती कइ रहा है, तो कहाँ से साड़ी सूटा पइबो तुम? हे सासू अम्मा, तो वो खेती का तुमहन हमार का गलती है, जौन तुम यह मेर करतू हो? हाँ नाहीं तो, उमहन हमार का गलती है सासू अम्मा, जौन तुम यह मेर करत हो? तुम्हार कौनो गलती नहीं है मोटका, लेकिन जौन हम उनके पंचन के मर्दन के कमाई तुमका काहे के लायक हम दइ दी कौनो चीजिया? हैं? मांग लियो तुमहू बेटौना से मांग लियो पैसा कौड़ी, अपन दइ दियो जौन हवे, तब तोहरे ताईं ला दी साड़ी वाड़ी जौन कहा तौन लाइ के दइ दी। अब दू जने कमात हैं बम्बई में तो अपन भेजवावा कर पैसा, तो उनके मेहरारून का लाइ के दइ दी थी जौन कहती हैं तौन जौन है अपन, हाँ नाहीं तो। हे बहिनी, खेती करत हैं, तो वहाँ से पैसा कौड़ी जौन आवत तौन बूढ़े के हाथे जात है। खेती में कौनो नहीं लागत है, जान पर मेहनत नहीं लागत है। दिनों रात वहीं खटे रहत है एकदम से। अपने आप का मनई नहीं समझत है, दिनों रात खेतिया में लाग रहत है कि चार पैसा का आमदनी हो जाई, खाए पिए के होइ जाई। हाँ, नाहीं तो, लेकिन कौनो बात नहीं बहिनी, आपन हमका ना चाहिन के पंचन के मर्दन के मांझे बूढ़े हमरे यह मेर करत हैं, तो देवरानी हुए सब जनी बहिनी, और सब जनी तो करबे करी हैं। मोटका ना, कतना दाइन का समझायन है कि उनका सबका पटीदारी ना कीन करो, उनका सबके कमाई बाटे, तोहरे कमाई वाई नहीं बाटे, लेकिन मोटका के समझ में नहीं आवत है। जा दुलहिन जा, धइ दे, जाओ आपन साड़ी जौन हवे, ठीक है, जाओ। अरे काकी, चूड़ी लइ ली अपने पतोहन खातिर, बढ़िया बढ़िया चूड़ी लइके आयन है। अरे लाओ बहिनी, जौन चूड़िहारी ना गोरते रहिन तुमका जौन है, पतोहन ताईं चूड़ी तो लेहिन का है, लाओ। देख लियो काकी, जौन नीक लागत तोहरे पतोहन का लइ ले आपन, कुल मेर चूड़ी लइके आयन है नीकी नीकी। आ कहाँ है बड़की पतोहिया काकी, तोहारो नहीं देखाई रही है, बना लिया है का? अरे काहे ना लियाबा चूड़िहारिन जौन है चूड़ी, हमरे चूड़ी नाई बाटे सावन मा हरी हरी पहिने खातिर। लाओ देखाओ, बढ़िया बढ़िया लाए हो तो लाओ लइ लेई एक आध ठो हमहू। हमका तो ई पसंद है चुड़िहारी, हम यहै लेबै जौन है, हमरे साड़ी से एकदम मैचो खात है, हम यहै लेब। हाँ चुड़िहारिन अम्मा, हमका यहै हमहू पसंद है, हमरे साड़ी से मैच खात है, हमहू यहै लेबै। आपन जी का जौन मन कहे तौन लियै। कतना रुपया भा चुड़िहारिन, ई दूनो चूड़ी के बताइ दी, हम दइ दी तुमका जौन है। अरे काकी, बड़की पतोहिया का पसंद कइ ले दियो, त फिर वही लागे इकट्ठा जोर के बताइ दी तुमका जौन हवे, आपन बेर बेर तुमका दिए के ना रहि जाए जौन है। हे चुड़िहारिन, उनके तई हमरे पैसा नहीं है बहिनी, जौन हवे ठीक है, उनका मर्दा करत है खेती, और जौन है इनके दुइ जने के मर्दा कमात है बम्बई, वो सब पैसा दियत है तो इन पंचन का खरीद देत है, उन्हों का मर्दा कमाए के दिए जौन हवे, तो उन्हों खरीद दे जौन है, हम कहाँ पउबे बहिनी पैसा जौन है, हाँ नहीं तो। अरे काकी, लेकिन खेती तो कई रहा, अनाज पानी बिकात ही तो पैसवा तो लायक तुमहिन का देत होई कि जौन है अपना धइ लियत हमें। अरे काकी, एहमे नहीं कीन जात बा, तुम्हार पतोहिया है, बड़ी बड़का पतोहिया है जौन है। बूढ़ा अति कई दिन अति, इनका सबक सिखावे के परे। नाहीं चुड़िहारिन, हमार मर्दा खेती का कुल रुपया वहाँ धइ लियत है, अनजवा हमहिन दूनो जने खाई लेइत हवे जौन है। जानियो, बूढ़ा हमरी जब आता है, तब यह सुनौती है कि इनके दुइ जने के मर्दा कमात है, तो इनका दुइ जने के तई खरीद दे, तुम्हार मर्दा नहीं कमाए रहा, तो तुमका कहाँ से खरीद के दियाबे हम? हैं? बहिनी, ये मेर हमरे घर मा होइ रहा है, साड़ी लइके इनके दुइ जने के तई ले, हमें के तई नहीं लइके आई है जौन हवे एक्को साड़ी। हैं कि लाओ इनके सबके तई हजारन के ली, तो उनके तई 200-400 का लइ ले। कहे तुम्हरे मर्दा कमाई तो आए ना, इनके पंचन के मर्दा कमाए तो तुमका कैसे हम लाके दे दी कौनो चीजिया? तो इके मतलब हमार मर्दा जौन गोहूँ चाउर धान उगावत बाटे खेते मा, तौन हमारा आए कुल, इनके पंचन के कुछ थोड़ा है, 5 रुपया खाए के रहे, धान गोहूँ चाउर ना खात जात, तो जानी हमें पंचे जौन बड़ी आई हमें, बूढ़ा हमरी जौन ये मेर करती हैं, जौन है, हाँ नहीं तो। काहे मोटका? अनाज केउ ना खाए, जौन रुपया खाए, हैं? रुपया केउ खात है, खाए के जियत हवे जौन है मोटका? बड़ी आए हो बोलत हो, नहीं कमाते तो कहाँ से लइ दियाबे तुमका, हैं? हाँ ठीक है बूढ़ा, नहीं कमात है ना लियो, लेकिन जौन वो कमात है उससे तो हम लइ लियाबे। लियो बिसाती, लियो आपन 500 रुपया लियो, 250-250 के चूड़ी आए, 500 रुपया लियो आपन लियो, बस और हम नहीं जानित है। हमार सबका पटीदारी करत हैं बड़कई जिज्जी हमरे बिसातिन, ई नहीं सोचती कि बड़े जने के पठा देते कमाते बहरवा तब करतो हमार सबका पटीदारी। रहि जा बिसातिन, अब्बा बेच के गोहूँ लइके आइत है, ठीक है? अब्बा जौन है, गोहुआ बेच के लइके आइत, पैसा चूड़ी लियाबे, साड़ी लियाबे, कुल खरीदब आज अब। ई का करे जात है मोटकी? उ तो पिसना के ताई गोहूँ बनाए के धीन धरा गए रहे ना, उहे उतना गोहूँ बचा है, वह तुम ले जात हो ब्याजे खातिर मोटका ना। काहे बूढ़ा, काहे का ना लइके जाइए? हमार मर्द जौन कमान है तौन हम लइके जाए रही ना, केहू और एक मर्द कमान तो लइके नहीं जाए रही ना हवे। अब खात जाए आपन जना रुपया, खरीद लाओ जाए गोहूँ रुपयन से। मर्दन के सबका कमा के दिया था ना, कुल चीजें खरीद के दियबे करती है, तो गोहूँ चाउर खरीद लाओ जाए के आपन बनाओ खाओ अपने पतोहन का। हाँ नहीं तो। हे मोटका, इनका सबका हिस्सा नाई बाटे उ महन, हैं? जौन उठाए लेके चली जाए रही है। इधर पंचमी आवत है, अब पिसना तो गोहुआ ले जे बेच दिया तो पूरी उड़ी कुल का कैसे बने जौन है? हम का जानी बूढ़ा कि कैसे बने जौन है। हाँ नहीं तो, अब हम केहू रे मर्दे कमान तो लइके नहीं जाए रहिन है ना, अपने मर्दे कमान लइके जाइत है, तो इतना ज्यादा परेशान होए के जरूरत नहीं है। अच्छा जा धरा जाए के, जौन मन कहे तौन ले लिया आए के। हाँ नहीं तो, मोटकी कहूँ का गोहुआ बेच दे बहिनी तो का खाई जाए जौन है। जा ले जा धरो, धरा जाए के जौन हवे गोहूँ। आइ गए बूढ़ा लाइन पे, हैं? अत्ते दिन से हम वो करत रहे, न करत रहे कि चला कौनो बात नहीं, चला कौनो बात नहीं, लेकिन तू मजबूर कइ दिहु हमका जौन है। हाँ नहीं तो दोबारा ये मेर हमरे साथे करियो ना, पहिले बताइ दीत है। अरे वाह, बड़की पतोहिया इनके अच्छा सबक सिखाइस बूढ़ा का पने। हैं, नहीं त बहिनी, असहिए करती रही हवे, जौन ओकर मर्द कमाना है तौन लइ जाए रही है आपन। हाँ, नहीं तो। अरे दादा, बिना रोटी त हमार चलबो नहीं करत। हे बड़कई जिज्जी, हले हमार चूड़ी तुमका पसंद हुए, त लइ ले, हमार वाली लइ ले जौन हवे। गोहुआ धइ दे बड़कई जिज्जी, उका ना लइ जा ब्याजे खातिर। हाँ, बड़कई जिज्जी, हमार धोती चूड़ी तुमका पसंद हुए त हमार वाला लइ लिया तुम, उका ना लइ जा बड़कई जिज्जी जौन है। नहीं दादा, लड़कन के हम टिफिन में का दियाबे अपने रोटी। हाँ, नहीं तो ले ले बड़कई जिज्जी, तू लइ ले, हमार वाली चूड़िया लइ लियो। हमका बहिनी केहू का वाली नाई चाही, ठीक है? हमका जौन अब हमका नीक लागी तौन लियाबे कि तुम्हार पंचन का हम ले लियाबे। हैं, तुम्हार पंचन का लइके हम का करबे जौन हवे? लेकिन हमार मतलब है कि बूढ़ा जौन मेर करती रही, तुमहू पंचे कब्बो नहीं रोकी टोकी कि ये मेर न करो जौन हवे। हाँ, नहीं तो जब है तब सब जनी सुनाई डारे, खेती करत रुपया नहीं कमाते तो कहाँ से पहिनबू ओढ़बू? तो जौन खेती करत है, जौन अनाज होगा बेच के पहिनबू ओढ़ब, घर मा रही खाई चाहे ना रही खाए का जौन हवे। लेकिन अब सब जने के अकिल ठिकाने आइ गवा, जौन नहीं करा चाह रहे, वह तुम पंचे सोच रहे कि कुछ बड़कई जिज्जी कुछ समझ में उतरे नहीं हवा आपन, जौन है, होइ गए ना, आइ गए सब जनी लाइन पे।